सही होगा। कहाँ घूमत हा तू? तोका खिचड़ी लइ जाए बुआ किहाँ कहे रहे जो ना, तो तू हियाँ पतंग उड़ावत हा। लाओ काका, चबिया द्या। तोका चबिया का करबे? कहे रहे तोका गाड़ी नहीं जाए के बा, ठंडी के मौसम बा, तो गिरे परे लइ ले, साइकिल पे लादे ही लेके जाए साइकिल पे। साइकिल से इतनी दूर जाए के पड़े। चली यार, खिचड़ी यार देख रहा है यार, सिंटुओ नहीं देखात है यार, यार कहाँ घूमत रहत है, का हम सब तैयार कर दी तो बताई। का सब बांधी वांधी जाई, फिर हेर हार के ले आई, ससुरो घूमत हाँ अपने। अब एका सब फिट फट कइ दे, यही सिंटुआ के हेरत ही, पता नहीं कहाँ का है। ए सिंटुआ! वाह, पतंग उड़ावत है, घूमते रहत है, का सहेजे रहे तबो। चली देखी कहाँ बा। वही में जाई, बुलाए के ले आई यार। फाड़ ये पतंगिया यार, एको ना उड़ा ना पाए यार। रोज 20 रुपया खर्चा करते ही, उड़ा एको ना पावत है। चपका तो देन यार, केहू के बोलाई टिकुली दे दे तो उड़ा ली। ए राजन, यहाँ आवा। टिकुली दा। टिकुली कहाँ ले ली? पगले है का? पतंग उड़ावता, टिकुली नहीं पता है। एक जाए। अच्छा, कन्ना टिकुली यार, हम टिकुली जानते हैं, एक पकड़ा। जा हो यार, छोड़े दूरी से। सुबेरे से एको ना उड़ा ना पावत ही हम। और पीछे लइ जा। हौने नहीं चलती है यार, कितना कैसे का करी, कुछ समझ ना आवत बा। चला छोड़ा, रुका, हाँ छोड़ा। हौने नहीं ना, कितना कैसे का। बे, बे यार, जौनी में जाती हमें होने नहीं है। देखिए तो सारे खिचड़ी लेके जाए का है सारे का, पता नहीं का करता है, हेरत ही होता। कहाँ घूमत हा तू? तोका खिचड़ी लइ जाए बुआ किहाँ कहे रहे जो ना, तो तू हियाँ पतंग उड़ावत हा। एको ना बोलाए ना सुबेरे दिया चाचा तू। अरे बोलावत तो रहे जो ना, कब से बोलावत ही, हुआँ बांध होंध के तैयार करे ही। चल ओका लइके जा, तैयार हो। बटोर ले भाई डोरा ओरा यार। ये जो ना घूमत हा, हुआँ हम कब से परेशान ही हेरत हेरत, अब वहीं पता लाग कि हुआँ पतंग उड़ावे। एको दान उड़ा ना पाए लइके आए इतनी देर से। उड़ावत आ, सुबेरे से घूमत आ, और सुबेरे हम कब से लखत ही तैयार के, चला ओका लइके जा। चला ए बटोर के ले चला घरे चलते ही भाई। जाओ गो, सब हाँ, सब रेडी करे ही। लड़ुआ तिलवा ही ढोने सब रेडी करे ही। सब तैयारी है? हाँ। कुछ करे के ना, ना, तैयार है, जाए हमका। पैसा ले और हुआँ 300 दे दे। हाँ। 100 और दे दे। अब कथक दे दी 100? अरे रास्ता में मान ला कुछ कमाई भर रहा था। ले रहा चाहिए ना 150। जा निकरा। बांधे हो दिया सब? सब रेडी करे ही, चला। चला यार। हम जाते राजन आए। ठीक है। एक बटोर के हमरे घरे पतंगी पहुँचा दे हमार। हाँ, हाँ, पहुँचा दे। हाँ यार, आई गया बाबू ने, मैं सोचत रहे उड़ावे तक एक घंटा। सुबेरे परेशान नहीं उड़ती नहीं आए। उड़वाऊ ना पाए, जैसे उड़ी रही, उड़ी रही बहुत बढ़िया, लेकिन वही माई गेन छोड़ के गिर पड़ी। गिर पड़ा। पहुँचा दे हमरे घरे, आए। चली यार, बहुत दिन बाद गाड़ी चलावे के मिलती है यार, और तो देते नहीं, कम से कम ये बहाने गाड़ी चलावे के मिले। चली भाई, नहीं चाचा हमरे संग गए तो मरऊ लगी है वहीं। ये तो कहा एक तमाचा दे। बुआ के जाके मिले, विदाई का तो बुआ दे दे, 200-400 रुपया वैसे होइए। ठीक है, चला भाई, चली जल्दी। हमका पता ही ना रही, ना पतंग ना उड़ाई था आज। फैशन में ऐसन आइल मेहरिया, फैशन यार, जड़ात है यार, यही में। फैशन में ऐसन आइल मेहरिया। उड़ावत रहे पतंग यार, आज ठीक है, चला बुआ के हियाँ जात है, आज घंटे कल उड़ाऊ खूब पतंग खरीद खरीद। चुल पोतवावेला, सासु से बैठल गोड़ दबवावे, ससुर से चुल पोतवावेला। फैशन में ऐसन आइल मेहरिया, फैशन में ऐसन, फैशन में ऐसन आइल मेहरिया, ओ my dear बोलावेला। के के फोन आवत बा यार। हेलो, अरे आवत ही चाचा, तैयार होत रहे। हाँ आवत ही, रुका, रखा रखा, तैयार हो जाए, आवत ही। ए यार, फोनो करे लागे नहीं। लाओ काका, चबिया द्या। तो चबिया का करबे? कहे रहे कि ओका गाड़ी नहीं जाए के बा, ठंडी के मौसम बा, कतौ गिरे पड़े, ले ले, साइकिल पे लादे ही लेके जाए साइकिल। साइकिल से इतनी दूर जाए के पड़े? और कथा जाबे? हम साइकिल से ना जाए पाउबे। ऐ साइकिल से जा, कतौ गिर पड़ जाए बा, गोड़ हाथ तोड़ लेबे, ठंडी के मौसम है। अरे हम चलावे जाने दी बढ़िया। नहीं, चलाए ना पाउबे तू, चला। साइकिल बांधे ही एक, यही से जा, जा। जा। नहीं, यही अरे जा। तेलो डला ले। नहीं, तेल ओल को नहीं ना, यही से जा। साइकिल से चला, निकला। साइकिल से इतनी दूर जाइए, 80 किलोमीटर है। ले जा गड़िया। नहीं भाई, जितने के तो खिचड़ी नहीं, उतने के तो तेल लाग जाए। तो तेलवा के पैसा हम थोड़ी मांगते, बुकंग में भी दइया देंगे, हो जी वसूल। वसूल हो जाए कि ना हो जाए, तू साइकिल से जा आराम से, दिक्कत ना हो, ऐसी गिर पड़ जाए, अरे यार। लाग जाए जान। जब चला ली थी तो कहाँ निकाल नहीं देता? बतावत है, तू नाटक ढेर करता है। निकरा साइकिल लेके जा, गाड़ी से जाता हूँ, ठंडी में गोड़ हाथ तोड़ावे। हाँ, तो हम कल अउबो करब, हम रुक जाब आज। नहीं रुके जिन, संझा तलक आया, ढेर काम बा हियाँ घरे। साइकिल से जा तो कैसे लौट पाओ? जा, जा, संझा हो जाए, 3 घंटा कम से कम लागे। पहुँचे तो फोन कर दे। बचा रहा तो फोन कहीं दे। हाँ, जा निकरा। बल्कि हम गाड़ी ना, साइकिल गिर पड़ब। न गिरबे जा। यार भाई, पैसा के बहुत दिक्कत चलती है यार। अरे यार भैया, हमरे मोबाइल के यार रिचार्ज खत्म हो गया, बताओ भला यार, बताओ रिचार्ज। दुकान पे करवा लेना। अरे यार, ओकरे खातिर पैसो तो चाहिए यार। तोहका देखात नहीं ना का, साइकिलिया ठोक दे, घंटी नहीं मार पावता? तोहका ना देखात बा, बिचवा रोड में चलता है, तेरे बाप का सड़क किया का? ला ठोक दे बहुत जल्दी। नहीं, सड़की तो बाप बनवाया। नहीं, तोहरे माई के दान है माँ। ज्यादा जिन बोले, बता देता ही। कहाँ से आवत हा तू? कहाँ से आवत हा? वोट लीस कि नाय? घंटी नहीं मार पावत हा। पूरी साइकिलिया मार दिन, घंटी का घंटा मारी? ए भाई, फिर परे। पगलैती जिन करे, हमरे गाँव में बा, चाहे जौन कहले, हमरे की आवत मार के लाटा कह दी तबे ताई। यार, ज्यादा बोलता है रे। ए, कहता रिंचू भैया, कहता थे यार, 10-20 ही मांग से सारे का वहीं पैसों जुगाड़ो हो ही जाता। पैसा ही चले यार। पैसा यार, चल पैसा वैसा निकालते। का आवाज में का भरे है? गेहूं हुआ थे भैया, रिंचू भैया। हाँ यार, रिचार्ज उठवावा यार, तो बताई रहे गेहूं रहे। ए, तो डूबे का साइकिलिया? उठाओ, उठाओ, उठाओ। झोरवा में का रखे है? ए, झोलवा कहाँ लेता? का रखे है माँ? झोरवा में का भाई? अरे यार, का झोलवा छोड़ता? हम बुआ किए जाते खिचड़ी लेके भाई। बुआ किए जाती हैं खिचड़ी लेके। तोरे बुआ किए खिचड़ी नहीं ना का? नहीं, तोरे किए ना आए बा का? ऊ सब हम नहीं जाने, हमका पहले पैसा लावा। तू यार दिमाग जिन खराब कर, बता देते, हमका जाए दे बस। एक तो वैसे लेट होइ गया, गुस्सा लाग गया, साइकिल भेजे हैं। रुका तो। कहत रहे गाड़ी दे दे, तो फुर्र से निकल जाए, तो ये सब तो यार छोड़े ना यार, ये सब सामान उमान। कहाँ खोदता गटरिया यार तू सब? अरे तो यार भैया कुछ अब दे दे यार, लाग गा हमरे पे, दवइया के पैसो दे दे कुछ यार। तोहरे कहाँ लाग बा? हमरे खरबोटे, तोहरे लाग बा? लाइक साइकिलिया पूरी घसोर दिया, खरबोटे है तोहरे? नहीं। हमारा पूरा गोड़ खरबोट उठा मारे। अरे यार तू सबका जा दे भाई, जहाँ जात रहे जा भैया, सॉरी कहा था, हम गलती होइ गई हमसे। का गलती हुई है? अरे गलती होइ गई बा, सॉरी कहा था, और का? ओकरे बेचारे के लाग गो नहीं। कहाँ बांधा था? बांधा तो होता था। अरे यार बांधी ना तो का करी, दे दी तोहका सबका कहा? नहीं, ऐसे चला जा ब्या। तू यार अबे हमका लगता है जनते नहीं। का कह ले ब्या? का कह ले ब्या? हमरे मार तो ना खवासा तू, हाँ? दूसरे गाँव में के ना, एक मार तो ना खोइए। गुंडाई दिखावता तू। खाना खोइए, खाना खवाओ तो खवा दे। रुको, ए, लाठी भीख मंगाए है लागत है। हाँ भैया, भीख मंगाए, जो ना हमरे में लग जाते ही, तोरे वो तुम लग जा अपने बुआ के। का भाई सब कहाँ से झोलवा छुअता है यार? अरे तो बहिने अरे यार, टोपी है ओमा भाई। बुआ हमरे जड़ात नहीं, टोपी मंगाए हैं। जा दे भाई, देखा भाई, रस्तों में इनका मिली, चला, चल, जा, जा तू, पहुँच जाए, जाना। गरमाया जिन। नहीं, का कर लेबे तू? अरे यार, तू दो तीन जना तब बात है, अपने गाँव में आता हूँ। दो तीन जना क्यों मार डाउए तू? हाँ? मार डाउए। जान के थोड़ी ठोके यार, रास्ता में चलता ठुकाई गए। रास्ता में कहाँ चलता? हट, हमके बिलार चश्मा लगा ले, देखा तो खाता है नहीं। तू लगाओ तो रे हो तो। फालतू यार बात जिन कर, जम के जा दे भाई। दूसरे के मेहरारू लागे तुहका हूर बलमवा देखा, घूर घूर बलमवा ना, नाही सुधरी रहनिया छोड़ के जाइब दूर बलमवा, जाओ करबो मजबूर बलमवा ना। चाचा हमरे यार तीन तीन लड़कियां उनके यहाँ, हमका कहा नहीं है जाए का, हुआं जाए का, तनी गाड़ी मांगे लगे तो कहता नहीं, नहीं। यार बहुत बढ़िया जगह दिखाते, मूत ली तनिक तो चली। बहुत तेज मुतार रही है। दूसरे के मेहरारू लागे तुहका हूर बलमवा देखा, घूर घूर बलमवा ना, नाही सुधरी रहनिया छोड़ के जाए। वही तो वही साइकिलिया लागत यह है। हाँ यार, वही तो आया। वही है, वही है यार। खोले का लाइक चला जाए, सारे जाए, चार्जर तेरे पैसा नहीं रहना। नहीं यार। बोरियो सहित का ले चलता, पूरी साइकिलिया सहित कहाँ ले चला जाए? साइकिलिया ले जाम, बोरियो ले जाते ही। बाजत रहा डीजे, नाचत रहेन हम दुआरे के चारे। आय हम जाते ही आया। साढ़ुआइन आँख मारे, आय हाय रे साढ़ुआइन आँख मारे। हमहू बैठाए चला, हमहू बैठाए चला। साइकिलिया का होइ गए? अरे यार, साइकिलिया के लइया? लइया मा साइकिलिया। यार, मैं बिगड़ा जा, मैं इतना दिन बाद खिचड़ी लेके जाता ही वो। कहाँ चली गई साइकिलिया हमारे? कहाँ चली गई साइकिलिया? बिगड़ो गयो। सामान लेके चला गए खिचड़िया के। का लग जाए बुआ के यार, पूरा सपना चूर हो गया। इतना दिन बाद मिला जाऊ का। ढोड़ी राम, तिलवा राम, लेड़ुआ उड़ुआ सब लेके चला गवा यार, के लई गवा यार। का बताई? चल तई चाचा से कह दे पहुँचा जाए। लेकिन यार साइकिलिया पूछे लगिहैं त का कहबे? कहते बिगड़ गई रही, खड़ी के आई, अब जइहें त अपन लेके चला अइहें साइकिल बुआ के यहाँ से। चलते ही। A few moments later. यार, सब मार के तो मनवा छोड़ लेन, का कहबे चाचा से। रोई ना यार, नहीं तो खुदे पूछे लेंगे, का कह दे पहुँचा आई। चश्मा उश्मा सही कइ ली, नहीं कहीं कैसे टेढ़ बा है। रोई वोई ना यार, ज्यादा ना जान, ये होते करे पहुँचा जाए। ई सिंटुआ आवत है का? एका भेजे रहे खिचड़िया दे यार, बड़ी जल्दी लौट के आवत है यार, का बात यह है? आवे दे, पूछी तो बताई। अरे सिंटू, यहाँ आवा। ए सिंटू, आ गया का? का चाचा? लौट गया? हाँ, हाँ, लौट गए। आओ, बैठा पे। आओ, ठीक है। हाँ, ठीक है। साइकिलिया के लिए कहाँ रखे? साइकिलिया तो चैन बार बार उतरत है, खड़ी कर आए, अब जाया हुआ तो कल एक चला आया बुआ के यहाँ से। बहुत जल्दी आए ना? जल्दी नहीं, वहाँ छोड़ छाड़ के हमका जरा था, साइकिलिया का करे हुआँ धई के आया? बार बार चैन उतरत है, हम बहुत परेशान हो गए थे, हम कहे खड़ी कर दी, हाथ करिया हो जात रहा नहीं। तीन बार चैन उतरी सी जात भरे में। जब कहे गाड़ी दे दे, गाड़ी दे ना पाया है। जानता, छोड़ा ही है, बजाया, सुबह में जाया, ले, कहे हाल चाल ठीक है, सब बड़ा बढ़िया है। हाल चलो चाल ठीक है, लावा फोनवा कइके पता कइ लेत है। फोन रहा ना ज्यादा। सही सही बताई का बाबा? वहाँ वही बगीवा मा, जौन अधिकारी बगीवा है, उठिया साइकिलिया, अब बोरीवा मा छोड़ लेन मार के तीन जने। मैं मोबाइलवा ले लेन। रुका तो हम उठी तो बताई। हाँ। देखी का बात है। जान के हम ना छोड़े, छोड़ लेन तो का करी? तिलवा इतना बढ़िया बांधे रही, ओकर लइके गया तू, पता नहीं तू का करया। अरे तो छोड़ लेन तो कौन गलती है मार? जब देखा मारते रहा, अपने बेटवा कुछ न कह पाएंगे, तीन तीन बेटवा उनके यहाँ साढ़े, उनका कुछ न उसका पाएंगे। चाचा हमरे जब देखा मारते रहा था, बतावत है तीन जने मार के छोड़ ले यहाँ, तबो ई नायक लड़किया आते छोड़ ले यहाँ, कहते ठीक है बेटवा, जाइए अपन कन्या, आज के बाद कुछ न होना अब हम। जब देखा मारते रहा था, आज के बाद कौनो काम ना करब, सुबेरे सुबेरे गए जाते पतंग उड़ावे, कुछ न करब। हैं? सुबेरे सुबेरे जाके दिमाग खराब कर देन। मारे नौकर नहीं गए, चार जने मिलके हमका बगिया में। चलते ही पतंग उड़ावे, आइए बताओ, कुछ न करब।